काउ करी बच्चा, उमरिया ढल गए तो धीरे धीरे आवत है। तो ठीक बा बाबू, आवा घरा रहा, चला जाई ससुररिया अपने हम। अरे बच्चा, ससुररिया काउ करे जाबा? अबहिन कनिहा तो गवा रहा हा। जाई बाबू, तोरे पतोहिया का लेहे आई, नाई खनवा पिनवा के बनाए के दे। ठीक बा, जा बच्चा, लेकिन थोड़ी के जल्दी चला आया, सुबेर हुए से पहिले। तो ठीक बा बाबू, जात हई, फिर सुबेरवा हुए से पहिले चला आउबे। ठीक बा बच्चा, जा, सुबेरवा हुए से पहिले चला आया, नाहीं तो तोहरे ससुररिया वाले सब जान जइहैं कि लड़कवा कहाँ रतिया मा देखात है, दिना मा ना देखात है। देखा भइया, रतिया मा है, पहिले केहू मिले तो वाका पकड़ के मारा जाए, फिर बांध दिया जाए, फिर पूछा जाए के हुआ, कहाँ जात है। रतिया मा बहुत भैंस चोरी होती बाटे। तू ठीक कहत है भइया, पहिले पकड़ के मारा जाए और बांध दिया जाए, फिर पूछा जाए तू कहाँ केकरे हियाँ जात है। हम तो भइया पहिले पकड़ के मारब, उनके गटइये कट जाए, फिर पूछबे तू केकरे हियाँ जात है इतनी रतिया का। देखा भइया, वाह केहू देखात बाटे, आवत बाटे। चला चली, आज रतिया में पहिरा दिया गवा बा, चला देखी तो। चला भइया, चल के देखी तो के आटे इतनी रतिया का आवत बा गउँवा में। चला भइया, चला तो जल्दी से दौड़ के पहिले पकड़ के मारा जाए, फिर ओकरे बाद पूछा जाए तू केकरे हियाँ जात है इतनी रतिया का। यही सब के हुआ, इतनी रतिया खिया मिली गए हमका, लागत बा ये तो चुअर हुआ है। मार भइया, मार गिराई, मार, मार, मार तो इनका। मार भइया, सोचता है मार तो, दोस्तों, मारते ही, मार भइया, मार, मार गिराई, मार, मार। अब्बा इनका मारब हम तो गटइये कटी जाए इनके, अब्बा तुरंत मारे इनके कटी गटई। अरे मोरी मैया हो, मार डरिया लागत बा आज हमका। अरे मोरी मैया हो, अब ना मारा हमका, जात है अपने ससुरारी हम। कौने गाँव जात है भइया तू? इतनी रतिया का, रतिया काहे जात है ससुरारी अपने? अरे भइया, का बताई तुमका हम, इतनी रतिया का काहे जात है ससुरारी अपने? हम ना जानत रहन ऐसन मरबा दे यहाँ तो डरबा हम। अरे मोरी मैया हो। बतावा, कौने गाँव में बा तहार ससुरार भइया? तो तुहें बतावे चाही ना, हम जात है अपने ससुरारी। अरे तोहरे सोन हमका बतावे के मौका देबा तब तो ना बताउब भइया, हम ना जानत रहन तू बतावे के मौका ना देबा, पहुँचते भरे में तो मारे लाग्या तू हमका। अच्छा उठा भइया, अब ना मारे तुमका केहू, जा तू अपने ससुरारी, उठ जा भइया, उठा, गलती होइ गई भइया। चली भइया, मारिन रहिया मा दहिया तोड़ डारिन हमार। अरे मोरी मैया हो, चली अपने ससुररिया अब धीरे धीरे। आज कहे रहे आवे का, वनहु अबहीं टाइम देखाने ना, अब हम तैयार होइके बैठी है, कानी कब अइहैं। चली भइया, घरा उहे देखात बा, ससुररिया पहुँचे वाला होइया है। चली देखी केहू बाय कि नाय। अबहीं पहुँचत है, कब तक निकरा तू? बतावा लेनी के, एकदम रात होई गए। अब चला, सुबेरहिन चलब हम, अब राती जाब ना हम तोरे साथे, वहीं रहियम चुअर लागत है। अरे, तबे तो देर होई गए, हम ना जानत रहन तोरे हियाँ गउँवा मा है, रहियम चुअर लागत है, मारिन हमार दहिया तूर के गंजी कई देहिन। अरे मोरी भइया हो। बढ़िया बा, तब तो तू रतिया में आवत है हरदम आने, दिन में तो आए ना पउबा, तो का हुए? भले मारिन तुमका, भगवती का तू। चला, जल्दी तैयार हुआ, हम हियाँ रहबे ना, चला, अब कहियो अउबे ना आने, ठीक बाटे? अब आवे ना, ना तुमका हियाँ यही गाँव में है, हियाँ तोरे गाँव बहुत चोर लागत है, चला, कौनी खान हम निकल चली अपने घरे। अरे रुका, पानी वानी पी लिया, सुबेरवे चला जाए, खाए के आराम कर लिया थोड़ी के, कौन हुआ रतिया में तुमका खेत गोड़े के बाटे, बतावा? नाही, चला अपने घरे, हम अब हियाँ रुकबे ना एको मिनट, चला जल्दी से, हुआँ बाबू अकेले घरे है हमरे। देखा, गए अबहिन तान, पता नाय काउ भवा, इतनी रात होई गए, अबहिन घरेउ नाय पहुँचे हुए, देख लिया ही है। अब हम अकेले यहीं अपने घरे रही। चली देखी, यह केहू देखात बा, लागत तो बा दुइनो मिला आइ गवा है। देखा बाबू, हम आइ गए इनका लइके, रुके ना हुआ, रतिया कहाँ है? अरे रतिया में इनके गउँवा में चुअर लागत है, वहीं मिल गया रहे, मारी हमार दहिया तूरी डारी ने एकदम, अरे बाबू। तो एम्मा हमार कौन गलती बा बाबू? बतावा, जब ये रतिया में जइहे हरदम आने, तो का करी हम? वहाँ देखत है चोर लागे, चोर लागे, जब रतिया में जइहे तो का हुए? मारा जइहे है, वैसे हमरे गाँव बहुत भैंस चरावत है सब, तो वह जान के इनका चोरवा जान के पीट डारे। चला बच्चा, अब तो घरा पहुँच गया है, चला अब बिहान सुबेरे तहार सुई दवाई होए, चल के अब आराम कर लिया थोड़ी के, खाना पीना खाई लिया, और का बताई बच्चा। तू सही कहत है बाबू, चली अब थोड़ बहुत आराम कर ली, नहीं तो आधी रात तो वैसन बीत गया बाटे, दहिया हमार मारे है, तूर डारे है, चलते ही अब उठब सुबेरे ही बाबू, एकरे पहले उठब ना हम। हमरे अम्मा बतावत रही कि अगर कहूँ फूट फाट ना रहे तो हल्दी और दूध मिला के पिया दिया, बस सही हो जाई है। चला अब हम हल्दिया पीस के दूध मिला के दे पी लिया, सही हो जाबा। कौन काम बा डॉक्टर का बुलावे का बाबू? बतावा इनका तो। तू सही कहत है बहुरिया, इनका दुइनो उहे दूध और हरदी मिलाई के दे दिया, पी लिहे और सोई जाए, सुबेरे तक एकदम चंगा हो जाई है। ये ऐसन हमरे दादो बतावत रहे हैं।